भूख लागी तो खियावे परी पिज्जा राजा जी, शहर जाए से पहिले सोच ल नतीजा राजा जी, प्यार कहिले से पहिले सोच ल नतीजा राजा जी। ओ केसिया झारत रहती रजऊ ब्यूटी बनौता, रोज हम निहारत रहती। रजऊ ब्यूटी बनौता, रोज हम निहारत रहती। अरे कितना लोग भेटाइल, तोहर बात अलगे बा, तोहरे के दिलवा देहा भले जात अलगे बा। भैनी हम बवरिया तोहरे नैना ये सवरिया दगाबाज लागेला। ऐसे जानी रूपवा निहार ये बलम जी हमरे लाज लागेला। ऐसे जानी रूपवा निहार ये बलम जी हमरे लाज लागेला। का जानी कैसन तू कैला जादू, बिन तोहरे मनवा ई रहता बेकाबू। हमर पियवा के दुई गो लभर, एक गाँव रखे एक शहर। हमर पियवा के दुई गो लभर, एक गाँव रखे एक शहर। हे बड़की जिज्जी, चलबू नाई हो खेतवा में सरसोईया लावे? हे भतार काटे, घुघटा रे देखात नहीं है तोहरे? हाँ, घर भर के एक टब कपड़ा लइके बैठे है फीचे करते, किया फीची, तू फीचबू कि तोहर माई फीची है, आय? मने हो देखा दादा, न कपड़ा फीचे किनारे, न केथू किनारे है। हम नाई जाब सरसों सोने, जा लिया ला गोरहरकी का तू ले आओ बूढ़ा मिलके, ठीक है? बूढ़ा से उठवाई लियो। अब देखा दादा, खाना बनान, झाड़ू पोछा करन है, ओकरे बाद एक टब लइके कपड़ा बैठी है, सबका घर भर के कपड़ा फीची है, नौकरानी हमें समझ ले है ना, ऊपर से खेतवा काम करई, हम नाई जाब सरसों सोने, जा। ए हमार जिज्जी, का इतना गुस्सा हो का, एकदम नशा तोहरे छाए बाटे। अरे पूछ रहन कुछ गलत कह दे है ना, जब तेलवा पिए के दे रहत हो तब तो नाई हमरे सबके कहती, और सरसोईया ढोक दे, हमरा सबसे ढोआवत है यू। हे माई हे, तोहरे हथवा में मेहंदी लाग रहा था, दोनों जन के कपड़वा धोवत के किनारे नाई है तू है, तो जा तू नाई बहरवा कमवा करे, जा, जा। घुघटा रहो नहीं क्या, 12 हाथ का घुघट लइके और 10वा के माई बनी है, जमान आवत जेठान से। हाँ, जेठान के फुरमावत ही, लागत भी हमार सास हुए। अरे सास फुरमावे सास ही, जेठान देवरनिया माई लोग फुरमावत ही, मेर बौराई गई हैं। आजकल के देवरान दादा जवन में नखटनी है। ए जीजी, हमसे बाझा ना, ठीक है? बूढ़ा से बाझू, ठीक है दादा? मने हम कहन जाई कह दी, अम्मा नाई पता रहा कि इतना बोलत के हमार कुल कुल दशा कह देबू तू। अब फीचा जवन मन कहे तवन करा, हम नाई घर भर के कपड़ा फीच पाए, ठीक है? हाँ, दहेज लइके आए, घर भर के कपड़ा फीचे खरते नाई जानू बड़की जीजी। हाँ, समझ लिहू। का रे घुघटारी, हाँ, ई बन तही है। ओ देखा दादा, हम जानी नन सरसोईया ढोवे गइन। अबे नहीं परपंच तीन पाँच लगाए हो तोहरे सब दादा, तनिका तोहरे सबके जून अबियर नाई होत काम करे के, कौने समय कौन काम कही जाता, कौनो अता पता नाई बा तोहरे सबके, हाँ? हे बूढ़ा, हे हम्मे करे के है ना, तो हम्मे करे दे, ठीक है? हाँ, कहिया के लत्ता नाई फीच दिए, ठीक बाटे? रोज नहा नहा उज्जर फुज्जर धाई दिएबू, और हम मर मर कैसे खान? तोहार ये एक पतोह बा, जौन की कपड़ा सबके घर भर के फीचती है, और दोनों पतोहन से फिचवा ले तो जानी, ठीक है बूढ़ा? और जा दोनों पतोह के सरसों उठा दियो, ला ला धई दिए छत पर, ठीक है? हम नाई जाब सरसों से ढोवे, मने एक टप अबहिन कपड़ा बाटे भरे, भर टपाटप एकदम, एका धुआई, खंघारा फैलाई, वह बूढ़ा समय नाई लागी। फिर ओकरे बाद खाना पीना खाब, खाना नाई खाए दादा, जंगरे नाई लागत है कपड़वा फीचत का। ए, जीव के जरन रोज नजनी हमही, हमही कुल करनवा बिगाड़न है, सबके आदत पराए देन ना कि कपड़ा धई दे, हम धोई दे, उहे सब मन पर का पाई गे, सब धई दे दियाला कपड़ा हमरे जीव के जरन। अरे तो माई कपड़वे संघरिया संघरिया ना कुल कमवा कई जाता, ठीक है, कपड़ा बदिये में फीच सकत हूँ, पहले जा बहरवा कमवा कई आ, सरसोईया ढोए लाओ, ठीक है, तब कपड़ा लत्ता फीचू। हैं, सूत उठ के काइन का उहे कपड़ा, कपड़ा, कपड़ा लागत बा, केतना खांची भर बाटा है। हे बूढ़ा, साफ के सीधी बात सुन ले, ठीक है? हम नाई जाब खेते वेते में, हाँ, ये तो कपड़ा धोब कि तो खेते में जाब, दुई में एक काम करब, बताई देते, खेते में जाब तो कपड़ा नाई धोब बूढ़ा, चाहे जौने चाहे कपड़ा सड़ जाई ना, धस जाई ही से टपा सही ना फरसिया में, तो हम नाई छुए जाब, हाँ, तो डिसाइड के ले बूढ़ा हो, चाहे कपड़ा धवाई ले, चाहे सरसों ढवाई ले, दुई में हम एक के काम करब बूढ़ा। मंजूर हो तो ठीक बा, नाहीं तो कौनो बात नहीं है। जा अपने अपने काम से सब मतलब रखा है। हमरे बीच में भाई के बोले ना, हम जोर करत ही, हम करे दे, ठीक है? हैं? कौनो कमवा या घर में हमें सुख से नाई का मिलत है। जरा जना के चाहे जहाँ बड़की जिज्जी, बड़की जिज्जी लागत बा, बड़की जिज्जी कुल लाद के लइके जइहैं। हैं? हे मोरी मैया हो, ये हमार बापा रे दादा रे दादा, ई मेर पतोह है आजकल के होई गई दादा के पट्टा सास के जवाब दियत हैं, तनिका लाज शरम नाई है, स्कूल दुआ दाग पी ले आइन बापाई रे बापाई, इहे में इहे दिन देख के हमें रह गए हैं। हैं? कौनो हमार पतोह लायकदार नाई रहे, भैया लोग पतोह, चार पतोह है ना, एकदम घर से लइके बहरवा तक एकदम सहेज लियत ही सुबह से उठ के, लेकिन हमरे तीन पतोह हैं दादा, तीन लोग के हैं, अक्को पतुआ ढंग के नाई है कि एक काम ढंग से कइ लिया। एमन के पटदारी, एमन के पटदारी, दुनिया में झगड़ा। थोड़ी सी का खेत बारी बाटे, एक कटिया पिटिया आवत है 2-3 दिन के, यही में हमरे घर में एकदम मरनिंग मरन कइ लेथिन। दादा रे दादा, हाँ, हमरा सबके जमाना रहा कि अब बुढ़ाई गई, पैर नाई चलत है, तो चाहे जवन अब कहि ले पतोहिया, ठीक है, नाई तो ददाई सबके गांव भर से पहिले काट पीट के धई लेत रहन। बूढ़ा हो, बोले दाई जवान है जात ही, एकदम कर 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 नजर आत। अरे बूढ़ा हो, तोहरे बुढ़ापा नाई, जवानी गिरे बाटे, जवानी जानी। हाँ, कमवा करे दाई बुढ़ाने हो, जवनिया चोचवा चलावे दाई ना जवान है, जानियो।